का भा भैया? ए, दवाई ले लिया। भैया, का हो हो? भैया? अरे, दवाई भी हमारे। अरे भैया, का हो गया? भैया, का हो गया? का हो भैया? अच्छा, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। एक काम करा भाई। हाँ? हम इनका देखत हई, तू जा दवाई लेके आवा। जाई? हाँ, जा। परी, हमरे भैया का होई गया, हम गड़ियो ना चलावे जानी, त इतनी जल्दी का करी? हाँ, ना समझ में आवत, का करी हम इतनी जल्दी? अरे, एक काम करत ही, गऊ माता तोहरे हाथे में बा, जात ही। Oh, no, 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 no. ले आओ, ले आओ। पियो, पियो। आयो रे माँ। सही होइ गए भैया, सही होइ गए। हाँ? अरे एकदम, अरे चनिया का करे धैर्य, एकदम सही होइ गए। ठीक होइए भैया। हाँ, कहाँ से दवाइया ले आया भाई? अरे, बड़ी दूर गए रहे, डॉक्टर देहन 36 रोग काटे वाली दवाई देहन है डॉक्टर। अच्छा। हाँ, वही ले आए हैं, तुमका पियाए तो लोटत पोटत रहा है। हाँ। तब ठीक होइए ना फट से। अरे। कहो यार, तोहरे गड़िया चलावे ना आई आवत, कैसे गया? चुप रहता भाई, वो गाड़ी एक मोटवा रहा, रोड ले आए हैं।